चिट्ठी वाले आइ गए, चिट्ठी वाले आइ गए। बुआ। हाँ भैया। चिट्ठी वाले आए हैं। देखो तो। स्वर्गीय राम मोहन के घर इहे है? हाँ भैया, हमरे बाबुन के नाम बा। अब बहन जैतूना, जैतूना केकर नाम? हमरे नाम बा भैया, हमरे। अच्छा, ला, तोहरे नाम से चिट्ठी आया है। अच्छा भैया, केके आटे? अब पता ना केके आ, अब खोल के देखत जा। भैया, हमरे घर में केहू पढ़े लिखे ना है ना, तनिक पढ़ के सुना दे त सही रहत है। अच्छा। आवा, खटिया पे बैठ जा, आवा। बैठ जा। प्रिय बहन, आशा है घर पर कुशल मंगल होगा। रक्षाबंधन का त्योहार नज़दीक आ रहा है, तुम्हारी बहुत याद आती है, इसलिए मैं पत्र लिख रहा हूँ। अरे राम के मर्जी, जाना हम सबे मर गए बाटे। सारी बतिया जैतूने के बारे में लिखा बा। ननके सुखना कैसे हैं? आशा करता हूँ कुशल होंगे। यहाँ सब ठीक है। मुझे आप पर गर्व है। मैं भगवान से प्रार्थना करता हूँ कि मुझे इस तरह बहन हर जन्म में दे। और अगले रक्षाबंधन को तो नहीं आ सका, लेकिन इस रक्षाबंधन को छुट्टी के लिए अर्जी लगाया हूँ और कुछ पैसे भेजे हैं। मिठाई और राखी, कपड़े ज़रूर ले लेना। और इस रक्षाबंधन को मैं ज़रूर आऊँगा। आपका प्यारा भाई सीताराम। अपना और घर का ख्याल रखना। अरे, अबकी भैया आई हैं। ला, चिट्ठी पकड़ा। अरे, अबकी भैया आई हैं। अब हम चलते हैं। भैया आई हैं। हमका बहुत जगह देइ के है बे चिट्ठी। चिट्ठी आए हुई। अब हम चलते हैं। ए महारानी, तहार सपना पूरा होइ गयो, तनी काम काज कइ ल्या। भौजी, सब कमवा कइ लिया, अब कौन काम बा? अबे दुनो लड़के खाना खाएन ना, जा टाटी धो डाला, जा। भौजी, अबे सुबेरे से एको बार खाना खाए ना आई और सुबेरे से कामे करत आई, भूख लाग बाटे। काम के ना काज के, दुश्मन अनाज के। एक दिन खाना न खाबू तो का मरी जाबू? जा हमार कपड़ा, हमरे दुनो लड़िकन के धोए के डाल दा, ओकरे बाद जा गोबर खेते में बहाय आवा, घास छोल लावा, ओकरे बाद बैठ के आराम से ही घर में खावे करू। भौजी, हमार काफी दिन से तबीयतो खराब बा, हम काम ना कर पाउब। तनिक का कामे कई दिन बीमार होए के नाटक करे लागी हैं। भैया, आज हमरे बाबू हमरा होते तो ई दिन ना देखे के पड़ा। चुप रह बुआ, चुप रह। चला, चला, चल। भैया, जा तू सब, नहीं तोरे अम्मा तू से बिगड़ी है। जा बेटी। अरे, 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 बिटिया, अरे, अरे, मोहन का घर के वही ना है, दिखा दो ना। अरे राम राम, अब इनका कैसे ले चले? ए बिटिया, अरे राम, अरे, अरे, अरे राम राम, अरे राम, के वही ना बाटे, अब इनका का होइ गया? अरे बिटिया, हमरे का होइ गया? अरे राम हो, अरे राम राम। का भा काका? अरे, अरे, जात रहे हैं, अरे, बेहोश होइ गई। अरे पतोहिया, इनका देखा तो बेटा को भेज दे, जा वैद को बुला लावा। ठीक है काका। हम उठे फरुआ छोड़ दी नहीं, जाई फरुआ लेते आई। जा लिया। अरे राम राम, अरे राम। जल्दी बुला लेना। बिटिया, ऐसे करा तनिक तो। हाँ, हाँ। ये ऐसे करा, इनके मुँह में जड़ी बूटी डाल के। बस, बस। बिटिया, ए बिटिया। हमका का भा रहन? का भा रहन? अब इन्हीं सब जाने का भा रहन। लागत है बिटिया खाना पीना ना खातू का? इनके सेहत बहुत खराब ही है। कम कम एक डेढ़ महीना से इनके शरीर में बुखार आवत है। कुछ जड़ी बूटी दे देत ही, एका संझा सुबेरे पीस के और दूध और का कहतिन हरदी दोनों मिलाए के गरमा के पिया दिले। कब तक आराम होइ जाए वैद जी? इनके लगभग 7-8 दिन तो लगबे करे आराम होए में। 7-8 दिन, काफी टाइम लाग जाए ना। अब लगभग एक डेढ़ महीने तो इनके सेहत खराब ही है। पूरा शरीर में जौन बुखार रहन और धीरे धीरे बुखार बढ़ गया। और इनका जौन हरी सब्जी और दूध और ये जौन दवाई दीन ही, मिलाए के सुबह शाम जौन द्या, तो धीरे धीरे इनके आराम होइ जे और काम बिल्कुल कराऊ जिन। एक काम नहीं छुए दीत वैद जी, तबो पता नहीं कैसे बीमार होइ जात है। अच्छी बात यह है, लेकिन जौन इनके सेहत जौन देख के नहीं लागत है बैठत ही। और दवाई खत्म हुई जाए, ओकरे बाद इनका जौन भेज दो हमारे खियाँ, दवाई आए ले लेंगे। हाँ? चला ठीक है। चलते ही फिर। और जैसे मान ला कौनो सेहत में गड़बड़ी पाउत, अपने बेटवा के भेज दो। चला ठीक है। ला। सही है? हाँ, हाँ, सही है। हाँ। चलते हैं बेटी, आराम करू, हाँ? हाँ, वैद जी। पहुँच गया। माई। हाँ बेटवा। बाबू जौन पैसो भेजे रहन, रखिया खातिर मिठाई ना नहीं खाऊ का? सारा दवाई में पैसा लाग गया जानत है बेटवा, नहीं तो ले आए होइत। हाँ भैया। अबकी रखिया ना बनबू का? बनबै भैया। ए भौजी, पैसवा दे दे, हमहू रखिया खरीद ली, भैया आवत होइहैं। पैसा वैसा ना है ना, जितना पैसा रहन सब तोर दवाई में लाग गवा। रह जा, हमरे भैया आवत हैं, अपने हाथे बनाई के अपने भैया के बाँध देब। बेटवा हो, चल दे तोहरे नानी के हियाँ, वहीं सबको मिठाई खाए ले जाया। हाँ, तोहरे मामा के हियाँ चलते ढेर सारा मिठाई मिलबे। आवे तो तोहरे बाबू तो चली। लौट रे। चले। ए मुँहलौटिया। हाँ। ए, काकी खेत निरावत यहाँ लागत है। मुँह कहाँ जाता? काकी पलागी। लौट आओ। बहुत बढ़िया लागत है गाँव। परदेसी भैया। भैया पलागी। अरे राम प्यारे, खुश रहा। और भैया का हाल है? ठीक है भैया, आपन बतावा का हाल? ठीक है, बड़े दिन परदेस से आया। अब का करी भैया, छुट्टी नहीं मिलत रही, ये तो कैसो जान ला रखिया के मिली है। अरे चला, कम से कम त्योहार पे तो पहुँचा था। अब का करी? हाँ। अब और हाल चाल सब बढ़िया रहन है? सब बढ़िया भैया। लागत बड़ा पानी गिरा, एकदम कुल भरे है पानी लागत है। हाँ, अब जनते हैं बारिश के मौसम है। नहीं, सही है। हाँ। जब से स्टेशन उतरे ना, हाँ। तब से रस्तों में देखत है पनिये बरसत है, आवत अरे है। तो अब हम फरहर कई दिन, नहीं तुम्हारे पानी पानी ठेले, हम वो गोरू छोड़ दे। हम उतर के वहीं आते हैं, हाँ। तो हमके चला भगवान कम से कम बंद होइए। हाँ, और का। आओ, बाबू का हाल चाल ठीक है? हाँ, हाँ, सब भले हैं, सब भले। चला, गोरू चरावत है, भैंस? हाँ, हाँ, भैंस छोड़े हैं। चला, ठीक है भैया। चला, चला घरे फिर पानी दाना करा। चलते भैया। हैं? चला भाई, संझा का ही मिला जाए। हाँ, आया। हाँ, हाँ, ठीक है भैया। हाँ, चला, राम प्यारे मिल। आ गया हम। मीजा। बाबू आइ गए, बाबू आइ गए, बाबू आइ गए। अरे। बाबू पालागी। खुश रहा, खुश रहा बेटा। बाबू पालागी। खुश रहा बिटिया। पालागी। भैया पालागी। खुश रहा बहन। अरे, अरे भैया आइ गए। भैया चला बैठा, चला, चला। हाँ, बैठा तो है। और? बैठ जा भैया। जैतूना बिट्टी, भले रहो। हाँ भैया, अपन बताओ कैसे सफर बीता? सब ठीक रहने। बैठे भैया, पानी लेके आवत है। अरे पानी रहे दा बहिन, तोका देख लीन जान ला, हमार पियास उआस सब भाग गए है जान ला। अरे भैया, इतना दूर से आवत है, हम लेके आवत है, रुका भैया। बाबू, हमरे खातिर का लेके आए? अरे बहुत चीज लाही बेटवा, बैठा। और ठीक है? हाँ बाबू, गोलैया लेके आया? अरे लाही, सब कुछ लाही, मिठाई लाही, गोलैया लाही। सुखना बाबू। हमारे खातिर निये निये कपड़ा है बा। ए सुखना बाबू, सुखना खातिर कुछ ना लाया हा? लाही सुखना क अम्मा। ले भैया, मुँह धो ले। अरे जाई हाँ। गुड़ा लाई दी। अरे नहीं, रहे दा परेशान होके। बिट्टी, या पानी मुँह ना धो ले भैया। पानी अकेल पी लेते, बहुत है। हाँ, परेशान जिन हो। और सब ठीक है घरे में? हाँ, सब ठीक है। चला ठीक है, चाहे। और खेते क हाल चाल कैसे है? सब खेते क हाल चाल ठीक है। हाँ। हाँ। हाँ, और पानी उनी खूब बरसत है? हाँ, पानी 2-3 दिन से बरसत है, शाम की रोज बरसत है। अबहीं हम उतरे ना, आवत रहे तो खूब पानी बरसे ला बिट्टी, जान दिया। अबहीं हउन बरसत है भैया, लेकिन अब बंद होइ गया है। हाँ, हम सोचे लागत है रखिए के दिने लागत पहुँची न पउबे, अपने बहिनी से रखियो न बंधा पउबे, इतना दिन बाद आवत ही। जैतूना बहिन, कहत ही एका पेटिया लइ जा, अंदर और रख जा। हाँ भैया, जा। हाँ। बाबू, यहाँ देखा दीदी राखी बांधे यहाँ। हाँ। अबकी इनका कुछ दिन है ना, हमका पैसा दे, दीदी के देबे। ठीक है बेटवा, अबहीं दी थे, चला बहिन, थोड़ा आराम आराम कइ ली ना, तो देबे। सुखना क बाबू। हाँ? हम कोनो परेशानी त ना भई? अरे नहीं, कौनो दिक्कत नहीं भवा। हाँ। आराम से चला आए। चला ठीक है। हाँ, कौनो दिक्कत नहीं भा। और सबको खाना वाना खाए लें कि नहीं? हाँ, सब खाना पीना खाए ले हैं यहाँ। चला ठीक है। हाँ। हाँ, बहुत गरमत रहन है। कि पैदल आवत है ना उतना दूर से, गरमत रहन है। अरे, बैद जी आइ गए। अरे, बैद जी पालागी। बैद जी पालागी। खुश रहा बिटिया। उठ जा बेटा, बैठे दे। आओ। बैठे दे। बैठ जा, बैठ। आओ, बैठा काका, बैठा। बैठा बिटिया, बैठा, बैठा। आओ। आ जाओ ना। का हाल है काका? ठीक है, ठीक है। गा रहे जौन है चौबेपुर में दवाई दे। हाँ। और जौन है हम कहे ऐसे जौन है चलिए ऐसे घूमत टहरत चला आई। नहीं, ओकरे सही। बाद बिट्टी के जैतून तबीयत खराब रहन, एक दाईं इनका दवाई जौन है दे के गए, बुलाए रहे, दवाई ले नहीं आइन। तबीयत खराब रहन, का कहा था बैद जी? हाँ, इनका तबीयत खराब रहन, लगभग 1-1.5 महीने से बुखार आवत रहे। का बिट्टी, तबीयत तोहार खराब ही है? हाँ भैया, रहन है, आराम होइ गया, इसलिए नहीं गए वैद्य जी के पास। बिटिया जौन है। अरे हम पैसा भेजे रहे तोका अपने भौजी से पैसा लइ लेके रहने, दवाई लइ लेके रहन। बहिन, तू काहे परेशान होत हो इतना? चला ठीक है, जैसे होए बिटिया, एक दवाई ववाई ले लूँ, हाँ? अरे ठीक है। काका, हम अउबे दवाई ले लेबो, कोई दिक्कत जिन ले आप। अब हमका नहीं पता रहन कि इनके तबीयत खराब रही। चला ठीक है। हाँ, चला बैद जी, पालागी बैद जी। खुश रहा, खुश। हाँ। कैसे बिट्टी, तोहार तबीयत खराब होइ गई रही? का भाई इनका दवाइया नहीं करा पाओ? बतावा, इतना पैसा भाई भेजी, तू दवाई ना करा पावा? बाबू हो, बुआ जो ना बहुत काम करावत रही हमारी। अब बाबू खाना वाना ना देत रही, बुआ का गोबर बहावत रही। तो आप बतावा, ई मजाल, काम करावा, गोबर फेंकावा, हम पैसा इतना भेजे थे कितना भी ना, तोका जितना पैसा भेजी सब नैहरे भेज द्या अपनी। इहे आदत तोहार नीक ना लागे, जान ला सुखना क अम्मा। साल भरे पावा, और जितना पैसा कमा, सारा पैसा नैहरे भेज दइहे। और हमार एक बहिन यहाँ, वही के दवाई नहीं करा पावत यहाँ। अगर हमार माई बाप होते, आज ई दिन न देखे पड़ते। हे भगवान, कहाँ बाटा तू? बताओ, हमरे बहिनी के दवाई नाहीं करा पाते हैं। हमार एक ही बहिन यहाँ, आज यहाँ है, कल चली जाए अपने घरे, सारा पैसा तोहरे तो बा। काहे इतना सतावत हो? जय दाएं आई तो इहे सुनात हमका। बहिन, जा तू पेटी लागा, हम तुरंत तुरंत तोहका लियाए के और दोनों लड़किया के हम शहर में रहबे, इनका यहीं छोड़त है घरे। जा। हमार माई बाप ना है, तू एक फायदा उठावत यहाँ है। जितना ना बोला, बताओ, इतना दूर से हम आए ही परेशान होइके, कैसे छुट्टी मिली है, तो एक दिन सुखे से ना रह पावा। ऐसा ना कर ननके के बाबू। ऐसे करबे करब। जिन जा। आवा चला, तुरंत तैयार हाँ। का रोज रोज के बिट्टी जिन जा। माफी मांगे का, तेनसे माफी मांगा, हमसे नहीं। जा बिट्टी। खड़ी, हमसे बड़ी हो तू। तोका माफ कर दिन, चला, खड़ी हो। हाँ, माफ कर दिन भौजी। भैया, जिन जा, त्योहार एक दिन झगड़ा लड़ाई नहीं अच्छा लगता है, माफ कर दे भैया। अब गलती होत है सबसे, माफ कर दे। बस तोहरे बात ही बहन जान ला, माफ कर देते ही, लेकिन अगली दाएं ऐसे गलती करिहें तो इनका हम बलिया देब, जान ला। ना करिए भौजी। जिन जात जा तू सभी। बैठा भौजी, बैठा। जा बिट्टी लावा, राखी बांधा। और भाई हम बाजारी जाए थे, जौन भी कपड़ा उपड़ा होए तो का सब चीज लेके आए थे। ठीक है भाई, जाती लावा। जब जब आवा तब की चाहिन होत घरे में। लाओ बिट्टी। लाओ भाई। हाँ, बांधा।